अरे कब्बे के पानी मंगाए, पानी अभी लेके आए नाई। अरे भौजी पता नहीं कब्बे के पानी कहे लियावे बिदा, कब्बे कहे लेकिन उनका समझ ना आया। चली देखी, भूखो लग गई बे। चलत हई और देखी का करत है। थकू गई एकदम, चलत हई अब फिर बाद में आउब। अरे देखी। अरे माई, तै काहे घास छोलत है? अरे बेटवा, अबहीं अउबा नाई के तो का कही है, हम कहा जाए थोड़ा सा छोल ले है। अरे तो कहे ना रहू? कहे तो रहे बेटवा। अब बुलाइल, जब बुलावत तो देखावत है नाई, पनियो ना लिया, कब भी कहे हम। जा पूछा काहे नाई लेके आई। जात ही पूछत है ना अब्बे, हम तुरंत जात है हम। जा पूछे ही है। हम कहे कुल मरचवा में कुल घास बाटे निकाल ले जा। रेडी। गई हईन बूढ़ा घास छोले, ओगर हन चरकुदार मारे, बतात हन पानी लेके आऊ। आज जब तक पूरा खेत गोड़ाए ना, तब तक हम पानियो लेके जाबे। इनका से का घवाई देबे। हम तोहे भौजी कहे पानी लियावे बिदा, काहे पानी ना लियाऊ? खेतवा पूरा गोड़ाई गया? पूरा गोड़ दे आई, और पियास लगी इतना, ते पसीना चुआ, इतना गर्मी बा, पानी तो उसी में पानी ना लियाऊ। 4 बिस्सा खेत रहा गोड़ाई पूरा। जी सोचा भैया चला कहाँ परदेस, सतावा सतावा वाला बंद करे। सतावत नाई है। हाँ, खाना पानी बराबर दे रहा हूँ, ना करब, नहीं ना करब। तो जा बियाह कइ लेता ना। वो होए, हाँ, तो लेकिन जा कइ ले। तो कइ लेबे हम, लेकिन पनिया काहे नहीं ले लियाऊ? फोन आई रहा, बतियाई लगी। फोन आई रहा, दिन भर खटत है, फोन आई रहा। 1 घंटा गए ना आइबा, तोहरे पियास लगन टई सूखत रहा। अरे घाम बा, चला करा ला, चला तोहिन चला, मालूम हम ना जाब खेरवा, जाई वही खेते में करा, हम भौजी ना जाई ही करे। माई दिन भर करते ही रहत है। तो माई न करही, तू न करबा, त हम करबे? अब के करे, हम करब? हमार काम है, तू खियाओ पियाओ, तू खा ले, उतना खाए संतोष बना रहा। और काम करा खेते में। हम काम ना करब, पानी पिए के बाद, अरे थक चला तो पी के जा फिर गोड़ा। अरे भाई घामे से पूछे है, वो कहीं जा पूछे। हाँ तो जा पानी लेके पी लेना, पी के जा खाना फिर। तो पी लेबे, लेकिन तो कितना भी धाऊ भैया का हम कुल बताई देबे, परदेस गए हन, आवत हन। हम ना बताई देब, हम ना बताई देब, हमहू जवन हउए खाना बनाई था, झाड़ू पोछा करी था, इतना हमरे जियरा कम काम रहा था का? अरे पता न का कर तू तो हर माई बहुत ही बोलत हो। माई हमरे ऊपर जिन चढ़ा, माई हमार, पहली बात। तोहर माई तो जैसे है ना, हम जानते हैं, आड़े आड़े गरियावत ही। गरियावत है। जा पनिया भी लियावा कम से कम। तो पनिया ले आवा, हमहू पी ली, तुमहू पी ले। हमरो पियास लगी बा। कौनो बात नाहीं होता है। ए देखा भाई, तहर कमाई गए हैं और तू और तोहर माई घरे के मालकिन है, जैसे कहब वैसे चलत जा। आ देख, हनकरे कहे चलब हम। हाँ। इतना जमाना थोड़ो खराब हो गया, तोरे कहे चलब। हला बैठ जा, बैठे खोला बैठ जा। तो हम बैठिन जाब, अम्मी कौन दिक्कत बा? जा। अरे कहबा बिहान के कुर्सियो ना दी। तो हम पानी पियाई जा। हम पानी नहीं देखा, मनमानी जिन करा, मनई करे पानी लियावा और पियावा। इतना मनमानी न चली हमरे घर में। तू मनमानी करता हो? कहाँ मनमानी करे गए हैं? मनमानी, पानी लियाबो नाई, बाहर जाला नाई, पानी पियोबो नाई। हम न लियाई। हम ले ली जाए के? जा ले लेता ना। ये ना लियाओ, तू मोबाइल चलावे लगू। हमें तो मोबाइल यार। अरे, अरे, ये देखा। अब मनई करे जा पानी लियावा ना, भैया पूरा बताई दे। अब भौजी हऊ, भौजी के नहीं रहा। इतना ध्यान दे, मने पानी लियावा, फौरन जा। न जाबे। ना उठा पहले। हम ना जा, उठा पहले, नहीं उठा पहले, पानी लियावा। हम फोन के पूरा बताई दे। भाई हन पूरा मान जाई हैं, तोहर बात कोनो सुनवाई ना हो, इतना ध्यान दे रहो। देवर है, देवरे के नहीं है, समझो पानी, ज्यादा कर जिन तो फौरन पानी हमें चाहे, हम पियास लगी ना। हम जाब ना पानी आने, बताई फौरन जब पानी लिया, भौजी आओ, ही नाते इज्जत करत है, और नहीं तो भाई के बताई दे, तनकी इज्जत ना करब। ध्यान दा, पहले जा पानी लियावा। हम नैहरे में काम ना के, ससुरम ना करब, हम ना दे पानी, ना दे, नहीं जा, उठा फौरन। काहे दे, ई ना दे? जना हमारा आदमी है तो जाई पिए का आखिर कह जी, हम दौड़ के जाई पानी आने। देखा भैया ना आए हैं, हमार हाथ उठ जाए, नहीं जा पानी लिया फौरन। आई उठाई दे। उठाई दे। उठाई दे। हाँ, उठाई उठा दे। पहले उठा, बताई तू। जाबे नहीं करब, उठाई दे। उठबू नाई? हाँ, तोहरे इतना हिम्मत बा, तू हाथ उठबू नाई? हम ना उठब। उठबू बे। हम ना उठब। उठबू। बस जान लो, फौरन उठा। उठा ना, हमें गुस्सा लागत अब। हम न जाबू? नहीं। उठा, उठा, फौरन जा पानी लिया, चला। खाली बोले के रहे, खाली बोलबे करे। बतावा, हम कब्बे कहे पानी लियावे, जब पानी ना लियावत हन, ऐसन ऐसन मेहरारू हन। हमें भैया फोन करके बतावे के परे, इनका शिकायत करे के परे, तब सुधरिहें। नाहीं तो एकदम मूड़े चढ़ी है, लोग खेते में दिन भर खटत रही था, पानी तक ना पूछतिन केहू। अब बतावा, अब चला फोन लगावत ही भैया के लगे। पानी पी ला, जवन किया अच्छा नाहीं किया आज। नाहीं। हमरे ऊपर हाथ छोड़ दिया, छोट होई ना, ला पानी पी ले। हम तो पानी पीबे करी ना, ते कब्बे पर कहीं चिल्लात रहे, पानी ना लियो, परी दुलियाऊ पानी। दे तो ना, आप पी ले। चलत ही फोन लगाई, बतावत ही भैया के। नाही, फोन जिन लगावा ना। अरे नाही, अबहीं के जैसे कहबा हम वैसे रहब ना, हम फोन ओन जिन लगावा। खेत में घास बिनबो कुल? हाँ, हम बीनब। चला ठीक बा, काली से पूरा खेत गोड़ के पूरा घास बीन लूहू। पहली बात, कभी शिकायत ना करब, नाही भैया से हम तुरंत शिकायत कइ देब। बस नहीं, कुछ चिंता इतना ध्यान दे रहू। देखा, उनसे बहुत जने शिकायत कइ देहन, तू घरे खोज कइ देबा ना, तब हमें घरे से निकाल अरे, जब तू ऐसन हो, हमार मेहरारू हो, पता न कैसन होई, ये देखी देखा उहो ऐसी करे लगे, तब हम तो केहरू ना हो। खाना बनावे। अबे तोहार खाना नाहीं बनी बा? अरे बतावा, खेते में ना काम ना धाम, कुछ ना करे के, खानवो नाहीं बनाए, नहीं बतावा, ऐसे ऐसे मेहरारू हैं। जाते बनवे। जा ना, अभी खाना नाहीं बनाए हैं, अब भूखो लग गई बा, पसीना चुअत बा, का बताई कैसे चले कुल काम, बता।